देखत गए हो भैया बहिनी, हर बूढ़ा हमार कैसे अपनी बिटिया का समझावत रही, बुलुक बुलुक कैसे रोवत रही, जैसे जान पड़ता है जाती हैं हुआँ भदरसा पिंडा दिए रोवत हैं। जवन मेर ससुरे जात रही हैं। अपनी बिटिया कुछ होइ जाए, केहू कुछ कहि दिया तो बहुत बूढ़ा के पीरात है। आन की बिटिया के चाहे जितना गद करे, चाहे मारे, चाहे गरियावे, ओसे कौनो मतलब नहीं ना कि ओसे कौनो मतलब हुए। इतनी डाइन बुढ़िया बा हमारी। हम तो कही थी भगवान से, हे भगवान, जैसे हमारे गत करावती हैं नंदिया, वैसे कबो सुखी न रहे ससुरे मा, हरदम रोवती रहे हमारी तरफ से जा। जैसे हमार गत करावती हैं आन आन से, बताओ इनका कौनो जरूरी रहा है? ए गई तीन मतियरा दखिनहा ललका से बहिनी लगाई, ई कौनो बात ही आटे? ऐसे करे के चाही घरहिन मा? ए चुंगली चाई चुंगलाई करत ही, कतका लाख हमका बूढ़ा दे दे बाटी, केतना हमका का हमरे नाव कइ दिही, वही से दखिनहा ललका वही ता फूली रही। जब से काल से बोलेन, तब से भपसा बंद होइ गया। नहीं, ऐसे तीन जने भपसा करे चाहूँ, कहूँ कौने कोने बैठे, फुसुर फुसुर, फुसुर फुसुर, फुसुर फुसुर। न जानी का हुआ तलाए बहिनी ऐसे, कि हमरे समझ में न आवे कुछ। काल एक झल्ली बाली बीन के लाए ना, बाज गबे ना है, हमारे गुस्सा के मारे। हम कहें, "जा, जाबे न करबे, चाहे बीनी जा, चाहे हम गोरू लतिया खा ले, चाहे जौन कहिए, चाहे मनई बीन लिए है कि हम ना जा।" तीन जने अपना पस पस पियले बैठा रहे, चार जने देखत है आन बहिनी, केहू एक लोटा पानी के हमका केहू ना पूछैया बाटे। सब जने अपना खा लिए, सोवे घर ही में। एनहु हम एक सब दे दई है बूढ़ा, उठाए उठाए। हमका दुई जने कवन कहीं चला, तू खेते चलबू कि ना चलबू? बहिनी हो कहा नहीं ना जा, अपने नहीं मानत जाना था, सास ससुर कहाँ से मानिए जनिए, वही कहाँ से बोलिए सूधे मुहे। जो अपने मन से लात से मारत है, उठत बैठत, बूढ़ा बूढ़ा वही से नियर पाए रही है। सब केहू, देवराना, जेठाना, नंद, बूढ़ा, बुढ़ऊ, सब धरे उठाए पानी पी रही है। वो बहिनी, ये हमारे घर का लीला खराब यह है। लेकिन हम तो अब डराई त ना यही कहीं, अब लड़ खड़ी हुई थी। आओ मारा, बहुत दो तीन दाम मारी, बहुत मरुआई बेटवा से। बेटवा काल से भाई मैं मुँह ना देखाए हैं कि काल से मैं उछिन्नी काटू मुँह देखाए हुए ही कहूँ। न मुँह देखाई, न हमका देखाई है कबो। जहाँ जहाँ जात हुए चला जाए, उछिन होइ जाए, बाई बिलाई जाए, से कोनो मतलब ना है ना। ससमा नहीं कर। अरे तो का बहिनी, काल परो भाग ना ले होते तो हम उनका कुचरिया कुचरिया पीट जाइत। मुला भाग जैसे हैरान हैरान बैला खदियारा रहा है। भाग खर भर खर भर वही लागे, मोबाइलिया बंद करके फोन। तने जोर भाग की का बताई बनवरिया हमरी खदियारन। तब से हमारे लगे घूम के ना आवा, नहीं आपन सकलिया देखा कैसे यही, न जानी कहाँ चला गवा है। दो चार रोज में फिर देखाइए, कहूँ घूमत होइए, खात होइए, मांगत होइए, तो मंगाइन खा तब आए। कुकुरवन की नहीं, चले मांगे खाए और कौन का रहा है उनके। अरे तो का हम तो कही थी आओ, बहुत जी का मारे के रहा, मार लीस, अब आवे मेरे के हाथ लगा के देख लिए, ओकर हम हजामत बढ़िया से बनाए दी, ओकर बढ़िया से हम दर्द दवाई के सब बढ़िया दे दी। केहू के हिम्मत ना है ना मेरे हाथ लगाए दिए ही, जान ले। एक दाएं, दुई दाएं बहुत सबई मरुआई बूढ़ा रे, बहुत मारिन, बहुत हम सहेन, अब सहे वाली मकई ना होई, अब हम कूच दिए वैसे, ऐसे ऐसे कूचा वैसे से जे हमरे हाथ लगाए दे, यह बताई था। डराई थोड़ा केहू का। ला बहिनी चली उठी, जरा यार रोज टहल बूत करा करी थी। तैसे हमरे पहुड़े रहा ऐसा ना होता, पहुड़े रहा ऐसी होई जाए। जब कमावा करत ही, सारी जिंदगी करत चली आवत है, तो आज हमरे पहुड़े रहा ऐसी हुए, ना हुए। हम सोची कि हम पहुड़ी रही, कुछ करी ना, ना करिए का रोज पहुड़ी रही, कई लिए सब जनिया घाई जा। लेकिन हमार जियरा मनबे नहीं करता अपने का कि हम पहुड़ी रही, का जनी कहे। हमार देहिया पिराए लागत पहुड़े पहुड़े, पहुड़े रहा ऐसी ना होता। जब तक टहलिया नहीं करे, ये तो सब फायदा उठाए हैं हमरे, हमें टहलिया के। जानत हइये बाटी करिया हइये मोटका ना, चाहे रोए रोए करे, चाहे गाय गाय करे, करिया हइये बिना कहे कहाँ और का जीव मानी। तब तो नहीं करती, सब ढील दे दे बाटी। अब का बात है, जून होइ गए, पहुड़ी आई, पहुड़े पहुड़े जीव सकता लाग कि का पहुड़ी, अब चली कुछ कैली, करा टहल बूत, नहीं परी रहे, परी रहे। चली देखी चाय वाय बन तो गई है, चली कुछ चाय पानी कैली, नाश्ता वास्ता कैली, तो अपन खोल दी गैया वैया, चाय चराए लाई। जाए, आज कुछ करब वरब ना, जाते गोरू खोल देब, वहीं बैठब जाके सेवानी में। और का करबे? रोज रोज एक आध दिन सुताई के चाही। हैं, नहीं तो सुता भइये। आज कुछ न करब, चाहे जौन होइ जाए, चाहे हमार जियरा कहे के लाव कइ लिया अंदरवा से, लेकिन अपने जियरा को रोक लेब। आज हम कुछ करब ना, बस आज करे, बूढ़ा करे, ललका करे, दखिनहा करे, बूढ़ा के बिटिया करे, जौन ससुरे नाहीं जाती हैं। ये तीन चार जनी करे, हम तो ना करब कुछ। मन के तो गोरुन खोले नहीं, वो हम ना चरावे जाब। खाए लिए चाहिए या पी लिए, सोए जाब, फिर पहुँच जाब। अब 12-1 बजे वो जो खाना बनइहैं तब, ओके पहले मुँह न खोलब, कह दे मेरे बहुत तेज बुखार धरे बा। ला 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 ननद रानी बछवा हो ललना के भई, ला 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 ननद रानी बछवा हो ललना के भई। दैदा दैदा भौजी रानी कंगना हो ललना के भई। दैदा भौजी रानी कंगना हो ललना के भई। लैला लैला ननद रानी बछवा हो ललना के भई। ला लैला ननद रानी बछवा हो ललना के भई। दैदा दैदा भौजी रानी कंगना हो होरिला के भई। दैदा दैदा मोटकना भौजी कंगना हो ललना के भई। वाह रे भौजी, वाह रे भौजी, हमका बछवा देती हो का? बछवा तो तुही लेबू, तुही लेबू हो भौजी बछवा, काहे घबरानी अहा, तुही का देवाउब। बड़े हमा, हमका ससुरे पठावती हैं, ससुरे पठाई दिए, चले अपने अपने मन का हियाँ छक्का पंजा करें, हमार भैया हरे कमाए कमाए दियत हैं। मोटकना नहीं के, मोटकना जतना इनका गत करे, उतना थुआ रहा है मोटकी के, उतना ही मोटकी कमाई रहे एका। मोटकी कम नाय न, मुर्दही कुल्हरी से काटे वाली बा। मारे नोखे में गई, एक पलरा बाली का बीन लाई, मार जान परत रहा जैसे 30 मार कई के आई हैं, धरती ढकेल के आई हैं, मार गनमान रही काल दुपहरिया में। अब बीन के लाई तो आपन बीन के लाई का, हमरी ताई लाई का, हमका दे देबू का? गोहुआ चौरा काट काट धरे बाटू 20 बोरिया ले गोहूँ का, केहू न दे देबू, काहे कह दी? ना करबे जा, का कह लई हम मोटकना भौजी। ए बड़ी नोखे भई बाटी, बड़ी यही मेहरारू वही। हमरे सबके नंदी आवत ही, कबो कुछु नाहीं करती, जय दिन रात बनाई खवाई चली जात परे ससुरे। यह 10 दिन की ताई आउब, त मारे रहिए गदहा के हर नाद दइहे, जय दिन रहबे। त सबके पानी पर जात है। हमार रहब और बैठब उठब देख ना मांगती है तीन जनी, तीन का तीनों जनी। अब ऐसे तो तीनों जनी खटकी बा ना, खटका दे से ना बोलती हैं, सीखे भर दे उनका दुई जनी का। नहीं तो इनका तीनों जनी जस दांते काटी रोटी रही, का बताई, गोड़ चूंटा भई रहत रही। अरे या मोरी माई, अरे दैया रे दैया, काव काव बना बाय बहिनी, ब्रेड पकौड़ा, दोई मेर के पकौड़ी, चटनी, चाय, और काव है हम करहिया में भूजा बाय। इथा लागत है कुछ भूजा बाय कोनो मटर। बनाए बनाए कहाँ जानी कहाँ सब गायब ही हैं। और लाओ चुप्पे से ली खाए, और खाए के जाई डुअल खाई यहाँ से कि जौने कौनो दिया खाए ना, नहीं तो कहिए चुप्पे चुप्पे खाती हैं। अस मांगे से पाउब, अस मांगे के ना रहे ना केहू से बोले डोले के रहे। चुपाई मार के ली खाए, खाए के जाई भागी, कहूँ पहुड़ी बैठी। ए, कौन खाई, कौन, कौन? ए, पहले ई लाओ चटनी और उ खाई पकौड़ी, ओके बाद फिर ब्रेड चटनी खाई, ओके बाद फिर चाय पी। तो चाय पी के तब हियाँ जाई डोली। अब खाए के चुपाई मार के जाई चली। आहा हा, हमें तो बड़ी मजा आई के। आहा हा, आवाज जाए भैया बहिनी हरा तू से भाई। सहीगर बनावा, हमसे फालतू हुई। आए, पकौड़िया देखता ढेर लेबा है। मेरे दो तीन चार, तीन ठोर बा है। एक ठीक खा बेटा बस हम। मैं कबाबो सबका खवाऊ। आवाज जा, आवाज जा, लाई जा, जा। लाई जा, जा, हम सबका दान कर देता है। अपनी पकौड़ी, चाय, ई सब जो नेटे पेटे में लाई जा, जा सही। आहा हा, बड़ी मजा आई। आज तो खा लिया, छोड़ब ना। आज खा लिया, छोड़ब ना। आज देखित कि का करस, देख ले हैं तो लड़ा लड़ के खाब, और ना देखी चुपाई मार के खाई जाब। चली लाओ बहिन, जल्दी जल्दी खाई, नहीं देखे बुढ़िया तो बारी जाए। हमार तो खाब पियब बुढ़िया टुढ़िया देखी नहीं मांगत जरिया। इतनी डाइन बुढ़िया बा कि हम का बताई। गटई अटके ना। अरे राम, बहुत तीत है पकौड़िया। हाँ, हाँ, अरे रे। मैं घूंट चाहिए पी ली, तो वही लागे फिर खाई। पकौड़िया खा लेन चाहिए पी। अब खाई ब्रेड चटनी। उ देखी कैसे बनाई बा, ललकी दखिनही। इहे तो बात तो बड़ी मजा आई खाए में। और तो सब रोज बना बना खा लेती, अपने हमें पूछबे न करती। बचा कुचा वही कराही में का चाटन चूटन चाही जौन पाई जाए, और बाकी हमें मिलत ना रहा बहिनी। हम बहुत एक इतना गुस्सा जे झंझा कार होइ जाए, खाए के ना पाइत ही जान लियो। और बिना खाए पिए बहिनी हम चले ना पाइत ही जान लियो। देखा था आधी होइ गए ऐसे ना, ऐसे ये सब खवावे खाए ना देती हमें। बस वही थोर मोर छोड़ दे, वही कराही बचा कुचा। यस यहाँ है। हाँ हो, महकत त बा, महकत त बा, अच्छा त लागत है सुहिन में, त खान के तरह नीक होई। मोटकना, मोटकना भतार काटा नहीं के, खाए खाए गजरी के पिए दी भाई बाटू, और तू ना चोराए चोराए तू खाती हो, बनाए बनाए धरी दुई ना मिला ललकी दखिनही, केहू के मुँहे जूठ ना लाग, सब तू धई के चौपड़ दे दीहू मोटकना, खाए लिहू, खाए लिहू तू अघाई गयो, ता हड़िया भर गए। मोटकना नहीं के। देखत आव अम्मा, देखत आव, केहू अबहीं खाए नहीं ना, केहू के मुँहे जूठ ना लाग। नाश्ता बनाए के कराही धरे न, थरिया पकौड़ी, ब्रेड, चाय सब छान छान धई के गन गन जाई बला लाई अम्मा हन का, बिटियन का। तो वही लागे हमें सबई खाए। ये आई पहले चौपड़ तो दिही सब। अरे खातिर का हम इनका हिस्सा ना बनाए रे, ये नौकता बनाए, लेकिन ये नहीं सब खाए लिए। केहू और गीता न धरे, ये नहीं के मुँह बाटे सब खाए का, और केहू के मुँह ना है ना। गजब यहाँ यहू, बड़की जिज्जी पूरा दलिद्दीरिन ठहर गए बाटी। ये सहूर देखे हमार काई के देही जरत है, न जानी कौने दलिद्दीरे घर के बिटिया ही है। अरे या मोरी माई, ई दखिनाही की ललकी कवन यही रे बोली सी? अच्छा, ललकी आटे बोली सी? का कही, का कही ललकी, का कही सी? दलिद्दीरे घर के बिटिया होई है ना? दलिद्दीरे घर के होई? तो का दलिद्दीरे घर के देखाई थी रे? केतना खा डाल? उठाए के ऐसे पटका दाई मारा बब्बर। भतार काटव नहीं के। तू हमका अया परस के खवाऊ? आज खा लेन परस के तो बारी गयू। कुल घर आए के पाऊ नहीं खाए का, भले नहीं पाऊ। हम और खा लेब। बस सब खा लेब, छुट्टी पाई जाऊ। सब जुठार दे जी भी चाट ले। एको तोरे काबिल है ना। जन करैया के लगा धरा वो खा ले जा। ये अम्मा हे, ई मोटकी पतोहिया जौन यहाँ तोहार ना, ई बहुत कुकुरी है। एका जब तक एका लतियौबू न सब जनी मिलके ना, तब तक ई सुधरे न। देखतिया, खाए, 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 मोटा के भयबा गहचैया पूरा। यस, ई एकरे दीदम डर ना है ना, एक्को परसेंट डराबे नहीं करते केहू के अम्मा। अरे बिट्टी, तू जिन बोला, तोहका त ऐसे देख के बरत भतार काटी मोटकी। तू न बोला, हमही एका सुधारब। तू न बोला एकरी वास्ते, तबै सही बा। का बतलात या बूढ़ा, का बतलात या महतारी बिटिया, फुसुर, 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 फुसुर। आ जौन होइगा, तौन होइगा। अब तो खाई ले हे, चाहिए पी लेन, चाहिए ब्रेडो खा लेन, पकौड़ियो खा लेन, अब तो सब खा लेन। जा, ढकार आवत या, जर जा, जरी किंचा पहुँच के आराम आराम कैली, तो जाई कहूँ अपन घूमी टहरी। हे, नहीं तो। हे, सब जन बना खा लिया हो। हे ललका, बना दिया हो, बूढ़ा का खा लिए चाय पकौड़ी। हम जाते ही। का रे मोटकी, पगला वगला गए हस का तै? तुम्हें लागत है तोर पगलापन सवार होई गया बा का? तोका लतिया दी चढ़ के निकरिया तुम्हें खाए बाटिस तै। तोर मस्ती झर जाए अब मैं। गजरी के पियंदी भाई बाटू, कराही के पियंदी जौन तू मोटाई के।